हाँ, 10 चिलम गांजा हइगा भइया सुबेरे से, नशा दसो पैसा के नाय भाई। साली तमाकू ठीक नाय, नहीं, ब्रांड बदले के पड़ी अब। सुबेरे से तुहे हम देखत हई, धाई चिलम प चिलम, धाई चिलम प चिलम, और एको टहल ना सोचत बा तू, हैं? सिक्कू क माई, बगैर नशा केहे हमें कौनो टहल न सूझे। अरे सुबह रोज नशा त करता हो, एको टहल किया? कौन टहल करी हम, बतावा? अब तुहका हम इहो बताई कि कौन टहल करा तू? हे, आखिर बतौबू न त करब कैसे हम? अरे टहल की कमी बा, तमाम टहल टेली बा। कौन टहल टेली बा? अरे हमार लाली खतम है बा, जाके ले आवा, ई टहल ना आए। हमार लिपस्टिक खतम है बा, जाके ले आवा, ई टहल ना आए। हमार टिकुली खतम है बा, जाके ले आवा, ई टहल ना आए। 2 दिन होइगा हम आपन साया चोली भे ही, चल के ओका छाँट दिया, ई टहल ना आए। तू एको टहली ना सूझत बा। सिक्कू क माई। का भाई? तू अमही के जतनी टहल बतायू, एका सब मेहरान मनसेधू करत है, हम कुरकुरान मनसेधू हई, हम ई सब टहल ना कइ पाउब। तब तू कौन टहल करबा? हम बैठ के केवल चंपारण पीबे और जब कहबू तब तोहरे लगे ओलर के सोउब, और कौनो टहल न कइ पाउब हम। सिक्कू के बाबू, अगर कूद के हम तुहें एक एड़ा मार दियबे तो तोहार कपार फाट जाए। उमर के लिहाज नाय करता हा तू, बुढ़ा के लत्ता भा हा, लेकिन गर्मी तोहरे अंदर लौंडे वाली बा। तू हमें मरबू? और का? मार के देखावा तू हमें, अब्बे तुहें हम गांजा के रोशनी दिखाई दी थी। एका देखा, पगौती काट के कपैया उठाए ले जाए। ई गांजा के नशा में एकदम बौराई गबाए। एका हम मरी मरी कटी कटी खाए के बनाई, एका पेलाई, ई हमें घुड़की दियत बाए। रही जा तू, जाई हम तोहरे ता बेलनवा ले आई, तब तोहार बताई। अरे हम यहीं बैठा हई, कहूँ ना जात हई। जा जवन लाग बा तुहन लेहे आवा तू। हमरे चंपारण का नशा भई बा, हम पीछे हटे वाले मकई ना हई। अरे बपई रे, तो एकदम पगलाई गबा, नशा म धुत होई गबा, अकेला जेरा हमार, अब हम काव कइ पाई, कहाँ जाई? अरे मोरे माई! का हो, के तोरे सब चिल्ल गोहार मचाए हा? शांत बैठे रहा नाई ना, और के मई करे मोरे माई चिल्लात रहा? अरे बच्चा, हम बिल्कुल शांते बैठा रहन, तोरे माई मई करे मोरी माई चिल्लात रही। अम्मा, तुही चिल्लात रह्यू? बच्चा, हमहिन चिल्लात रहन, लेकिन काहे चिल्लात रहन, यह पूछ लिया अपने बाबू से। काहे चिल्लात रह्यू? अरे, ये पगौती कटऊ इनका पहिया उठा ले जाए, ये सुबेरे से गांजा पी के बैठा है, एको टहल नाय करता है, ऊपर से हमें उल्टा सीधा कहत है, एक मारा चिल्लात रहन हम। का हो, तू एकदम नशा में धुत हा, तोहे एको टहल ना सूझत बा। अरे हम हमेशा ऐसे नशा में धुत रहबे, हमें एको टहल ना सूझे। तू ऐसे नशा में धुत रहबा, तोहे टहल ना सूझे? हाँ, हम ऐसे नशा में धुत रहबे, हमें टहल ना सूझे। माई, इनके गोड़वा पकड़ तो। अरे माई रे। अरे मोरे बपई रे।